ई तौ बहिनी कोई देखातै नाई है, ई कहाँ गइन सभे? बतावा हाल, अब नैहरे आओ तो हियाँ सबके पल्ला फाटक बंद है, के जानी कहाँ गई। अरे कहाँ गइस रे कुल मिला? कौनो बहरवा नाई देखात ही। अरे तेल डाल डाल काने मइहाँ पड़ी हुई हैं। हाँ, सुनत नाई ही कि मने के आवा है। कब्बे से नाई चिल्लाइत है, पल्ला फाटक बंद किहे सोवत हुई हैं सभे। ये हमरे भौजी के पतोही बहुत रहीस होइ गई ही, निकरत नाई ही। अब हमार भौजी चली गई हुइहैं खेते पाते काम धंधा करे, अब पतोहिए कुल कानन तेल डाय डाय परी ही, एक्कौ नाई उठत ही कि मने देखी बुआ आई ही, एक्कौ सुनार नाई ही। हमार भौजी कुल का मूड़े बैठाइ लिहिन पतोहन कइहाँ। इन्हें कुल का दिन भर खेते में रगेदे के चाही। ये खेते में रहे वाली हुए, पर्दे में रहे वाली नाई हुए। गोहराइत है सुनत नाई ही। अरे दुलहिनिया कहाँ हिस रे, नाई उठत हिस? के हुआ यही जुनिया चिल्लाए लागा? आइत है, आइत है, तनी सबर रखा, आइत है। अरे के हो? अरे, अरे बुआ तू आयु है? बड़े सौकी, अरे चल दिहिउ रहा बुआ। मने आई ही ओतने घंटा अंगराई के सोवत रहिउ। अब नाई कहत हिउ कि लाओ बुआ के गोड़ वोड़ छुई, अब बुआ के बिया के लेके चली घर मा धरी, इतना थकी मानी आई ही। अब मुँह बनाए खड़ी हिउ। ई तोहार माई दादा यह शिक्षा दिहिन हा कि जय ससुरे यही करे, कोई आई तो खड़ी रहे मुँह बाए ऐसे। अरे नाही बुआ, तुहैं देखेन तब हम चौंक गयन। अरे बहिनी, अब इतना जल्दी इन्हें आवे का जरूरत रहा? अबहीं गई रही, अउ चारे पाँच दिन बीता है, फिर आए के पहुँच गई ही। अबहीं बियाह 20 तारीख के है, कौनो जरूरी रहा आज इन्हें आवे कइहाँ? अउ बहिनी बड़का बैग लइके आई ही, अब लागत है कुछ दिन रहिहैं। अब इनसे कैसे पूछी कि मने केतना दिन रहबो? एक तो हमार सास, हमार नंद वैसे चना चबवाए रहत ही नकुना सेनी, जीना दुसवार किहा ही। ओतने मइहाँ इनहू आइ गई ही बियग भर के कपड़ा लइके। बतावा बहिनी, केकर केकर पर बस्ती करी हम? अरे ई वहलंगिया का ताकत हिस रे? हले लइके जा बियग घर मा धर। थकी मानी आयन है सुबेरहिन से, अबहीं न गोड़ धरिन ही अउ न पानी धानी के इंतजाम करत ही, मुँह बाए वैसी खड़ी ही। बुआ गोड़ छुईत है। खुश रहा, खुश रहा, यह शिक्षा तोहार माई दादा दिहिन ही। अरे अब खड़ी खड़ी ताकत का हो? हले बैग लइके जाओ घर मा धरो, अउ बढ़िया सनी पानी लइके आओ, दियो पी। अरे बुआ, ई बैगवा मा का धरे हो? बड़ा गरू है। ई का का धरे हो बुआ? अरे का धरे हन? तुहें कुल बताई दी काव धरे हन? अपन साड़ी, ब्लाउज, पेटीकोट धरे हन कुल इहाँ, मेकअप के सामान अपने धरे हन, 8-10 ठो साड़ी धरे हन, और का धरे हन? कहूँ ज्यादा साड़ी लायन है? 8-10 साड़ी लायन है। अरे दादा, अरे दादा, 8-10 साड़ी लाई ही, अबहीं कहूँ कम लाई ही बाप। हाय रे हमार बाप, ये केतना दिन रहिहैं दादा, हम्मे तो चूस लिहैं। लेके जाओ बढ़िया सनी, हमार बैग सुरक्षित से रखेव, गंदा ना हुए, न धोवाई लेबे तुहसे। ठीक है बुआ, ले जाइत है। बताओ बहिनी, अब हम का करी? वैसे सास नंद परेशान किहा रही, दूसरे मइहाँ इनहू आइ गई परेशान करे। अब तो हमार जियब दुश्वार होइ जाए। वैसे झुरान लकड़ी रहित हन, एकदम से देही दाना नाई लागत है। अउ एक तो बुआ आइ गई ही, चौदरक चाँड़ घत हाथी घतन मोटान ही खाए खाए। इनके ससुरे नाई पैठारी लागत है, आइ के हियाँ पहुँच गई हमरे खियाँ, आई ही जलावे। ये बहिनी नुकनन चना चबवइहैं। अरे ये का जाने का करे हमरे घरा चली आवत ही। हम तो इन्हें देखित है तो हमार जौन सियर पसर खुनवा है वहउ सुखाए जात है। अब ये हरदम फरमाइश करिहैं, हमें ये बनाए के दियो, हमें वो बनाए के दियो, हमें मैगी दियो, हमें मैक्रोनी दियो। कहूँ तनको लेटे बैठे ना दिहैं। ये पूरा दिन हमें परेशाने करे रहिहैं। हमार भौजी अपने पतोहन के कौनो शिक्षा नाई सिखाइन ही कि बड़े के कैसे मान सम्मान करा जात है, कैसे आदर करा जात है। इनके पतोह वैसे ही एकदम से के जाने कौन मेर का सीख के आई ही नैहरे सेनी। 8 बजे सोए सोए उठत ही। अब हमार पतोह तो 4 बजे उठ परत है। अब बिछौनन पे यहाँ नाश्ता लेके जात ही, कहती, "मम्मी लियो नाश्ता करो।" अब इनके पतोह देखो 8 बजे अब सोए के उठी हैं, अंगरात ही पल्ला बंद की 8 बजे भर सोवा करिहैं। कौनो डर रहबे नहीं करी, कोई के हान लाज है ही नाई है। बतावा, कब्बे नाई आयन है, अभी बैग लेके गई ही लुसरा, अभी नाई निकरी ही कि ला पानी धानी तो दई दे बुआ कइहाँ। अरे के जानी का करत ही, फिन सोई गई होई। उनके हमरे भौजी के पतो बड़ी लूमड़ ही लूमड़। अरे दिए पानी चाहे न दिए, अब आवे तो उन्हें बताई भौजी के यहाँ एक से 72 लगाइब, और इनके सास पतोह में झगड़ा कराए के तब रहब, हम यही करावे आयन है। जब तक दोनों जनवा खूब मार पीट ना होइ जाई, तब तक हम जाब ना, हमरे जीव में तसल्ली ना आई। जब तक सास पतोह में पटकी पटका होइ जाई, तब्बे हमरे जीव में तसल्ली आई। भैया, बाबू, बहिनी, हमार वीडियो आप लोग का अच्छा लाग होई तो लाइक किहो, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब किहो, कमेंट करके जरूर बतायो कि वीडियो कैसन लाग आप लोग का। ये वीडियो खाली मनोरंजन के लिए बनाया गया है भैया, आप लोग पूरा देखो, वीडियो का आनंद उठाओ।